कहो पांड़े, अपने सारे का क्यों मारत है? ओका बेचारे लड़िका मनई का मार के आन्हर कइ दिहो तू, मतिभंग होइ गए हो एकदम से, बुद्धि विवेक काम नाहीं करत बा तोहर का? मने 4 घंटा से लैट्रिन के अंदर बैठा चिल्लाइत है कि भैया पानी नाहीं है, पानी चलाइ दियो, कि तो एक आध बाल्टी पानी दइ दियो हमें। सबेरे से दोपहर होइ गए वहीं बैठे बैठे। यह घर भर सुन के नाहीं तैयार है कि तो हमें पहले बताइ दे होते कि लैट्रिन के अंदर पानी नाहीं है भैया, जाए ना। जब ओकरे अंदर हम घुसर गए, क्रियाकलाप कइ भयन, अब ये पूरा पूरा परिवार सुने के नाहीं तैयार है, तब का करियन? का हम पूजा करी? तू बताओ। 4 घंटा बाद जब पानी लइके पहुँचे है त खीस निपुआरत है, हँसत है हुआँ खड़ा होइ के। तब नाहीं थान पान लाग गए, पितकुआ कूट दिहन धइ के। हमार कौनो गलती वलती नाहीं है का बताइ देइत है। अब हमरे मूड़े धइ के ना उतरे के कोशिश किहो तोहरे सब। यह मामला में तो तोहार गलतिया फाजिल बिलगात है पांड़े जी। जैसा लाटरिन वाटरिन के अंदर जब मनई जात है, तब पहिले पानी चेक करत है, पानी मौजूद होत है तबै प्रोग्राम चालू करत है। तोहरे निहाई क्यों नाई करत कि हुआँ सब कुछ कइ के तब बैठ के पानी अगोरे संझवा भर। एका खत्ती झूठ है, तू ओका मार गिराइ दिहो बेचारे कहिया। गजब के जबरई बतुआत हो तोहरे सब। मने ई कुल नियम कायदा जवन बतावत बाटे ना, ई आम जनमानस के लिए लागू होता है, दामाद के ऊपर लागू नहीं होता है। मैं दामाद हूँ इस घर का, हमरे साथ इस तरीके की ज्यादती हरगिज बर्दाश्त नहीं की जाएगी। गजोधर पांड़े हूँ, हल्का फुल्का आदमी समझ के रखा है हमको। अब ओका कुल तू चाहे जवन बतुआव पांड़े जी, लेकिन गलती बहुत भारी कर डारे हो तू। सारे वारे के ऊपर नाई के मेरे हाथ उठाइ दिए इतना जल्दी से। कहो बवंडली भैया, जैसे तोहार जीजा हुए, तुहें पानी धानी दइ दिए के चाही कि नाई? बेचारे 4-5 घंटा वहीं बैठे बैठे होरहा होइ गए बा, भुट्टी उठे यही गर्मिया महिया। अब तू पानी लइके नाई पहुँचे, तब गलतिया तो तोहरो डंडियात है थोर बहुत भैया। काका, हम कानम लीड लगाए गौनई सुनत रहे, नाई सुन पाएन इनका आवाज, गलती होइ गए। कही त मुँह मुँह की जीजा गलती होइ गए, नाई सुन पाएन, या कुछ सुने तैयार नाई, हमें पटक पटक बहुत मारिन है काका। पांड़े जी, लड़िका हुए जो लड़िकई कइ गए हो, नाई सुन पाइस गाना वाना के चक्कर में, तब एक आध दुई झापड़ मार के तुहें अपन बात रफा दफा कइ दिए के रहा। अब ई कवन तरीका हुए कि मारे ओकर देहिया भर बूक डारे हो तू? बड़ा बड़कवा मनई होई के तुहें ई कुल शोभा देत है पांड़े जी? ई तब भाई काव कही, न जमीन में लागे लायक बात है, न आसमान में लागे लायक बात है। तू बहुत ज्यादा गलत कर डारे है। मने यनकर बहिनिया पिछले 7 साल से तिसरिया हमें मारत है, और जब मारत है तब बिना हरदी दूध पिए हमें फुर्सत नाई मिलत। वह पहाड़ तो तोरे सबका ओंठ सी उठत है, ना तू एक्कौ जबान बोले तैयार हो दुनो जने, ना यनकर बाप महतारी या ससुर कौनो अपने बहिन के गलती लिए। तो भैया आज हमरो खपड़ा ई सनक गए रही, चाहे वका खरती जानो वही का हम बदला लिहन है, और चाहे इनके ऊपर पितकुआ लाग वका खरती हम मारन है। हमारे महन कौनो गलती वलती ना तो है और ना हम गलती मानित है। का साफ सुथरा बात कह दिया था, दोबारा नाई सुनब कौनो बात। मार तो दिया है जीजा, लेकिन एका जाने रहे हो, एकर हम बदला लेब, भरपूर बदला लेब। जहिया हम बदला लेब ना, तुहें भागे के राह न मिली, एका बताए देइत है। हमरो नाव बवंडली ऐसा नाई पड़ गए है। अब चुप रहो ससुर गदहा, बहनोई से बदला वदला कहि के नाई लीन जात। जब तोहार मना कही तुहें मौका मिली तब लै डारो जौनी में लै पायो। अबहीं संतोख मार बैठ रहो।